मनई बहुत गत से आवत परदेस भाई, माने के परे। बहुत मनई कहत है बिटिया बेटा, बिटिया होत ही, लेकिन बेटवो वो जान ला बनवास है होत है। बिटिया बियाह कइके दूसरे घरे पठवा, बेटवा के पठवा कमाए के ताई। तो अब ऐसे रहत है। अब गाँव में नहीं, चार मेहरारू बैठी हैं, चार ठे परपंच होला, बहिनी कमाए न जाबू, कमाइहे ना, तो खर्चा कैसे चले, कहिया मिले नौकरिया, बात ई होत रहत है। तो का सब ऐसे देखत रहा, देश दुनिया में ऐसे सब कुछ है अपने, और कुछ ना है, सब कुछ अच्छो है, बुरो है, लेकिन अब यस का बतावा जाए इनके सबके ताई। दुआरे बैठ के चार मनई वैसे मिले लागत हैं कि भैया वो कहूँ जात रहत खेते बारी, खेत खलियान चार मनई मिलत रही हैं, कहिए भैया तू बहुत कमाई लिया, अब कुछ करबे आगे जिंदगी में, तू सारी जिंदगी कमाबे कहीं जाए। कुछ बुढ़वे कहत हन कि यहीं कमाए न जाबे, यहीं तू लत्तई करबे, लवंडिया बाजी करबे, निकर जा ससुरऊ कमाए। बतावा, यस कौन मतलब बा भाई? सब कमाए तो हइये बा, चार दिन आगे चार दिन पीछे, लेकिन बुढ़वा उढ़वा के आँखी किरकिरी भय रहत मने, का का है यार, धान वान बैठा हुआ, पैसा चाहिए तो कुक करके हइये दिमकवा, करकत ना सटकत है बस।